से माफी मांग, चल माफी मांग। गोड़ धर माई का। हम तो माई के गोड़ धर। चल। बतावा, अइसन समय आ गल बाटे कि हम खइले बिना भाई हम बाहरे सुतल बाई, भूख पियास लगल बा। हमने के बुढ़िया रहनी तो एकदम 7 बजे कौआ न बोला, उन्हन लोग के खाना चाहा। हमार पतोह अइसन नहीं कि चिल्लात रहे, "ए पतोह भूख लगल, ए पतोह भूख लगल।" ये लोग के तन्नी से ना दिमाग काम करता कि दे दे बूढ़ पुरनिया खाने। लड़का के भूख, पुरनिया के भूख एक्का होला। हाँ, ठीक है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, बोला, आइ गइल तोरे माई के। तोरे माई के आइ गइलू? अच्छा, ई बतावा, कब से फोन लगावत ही, फोनवा लेके कहाँ टहरत हऊ? मोबाइलिया साइलेंट रहा है, गोबर डालता ले, आज सोमवार के दिन रहा, बरदौनिया में देखत इतना गिर गला मटिया उटिया। अच्छा, तई स्पीकर पर करा, माई से तई कुछ कहा। का माई से कहबा जौन हमसे ना कह सकत? हम 10,000 रुपया भेजले हई खतवा में तोहरे, हाँ? और माई के ले 10,000 रुपया माई तोहरे खतवा में भेजले हई। अरे काका, स्पीकर पे करी रे। हाँ, बोला। ए माई, बतियावा। ए माई। हाँ बच्ची। अइसन ह, ई ज्योतिया के खतवा में ना, हाँ बेटवा, बोला। 10,000 रुपया भेजले हई, तू अपना के च्यवनप्राश मंगा ले है। हाँ। और एक आध के धोती वोती मंगा ले है। अच्छा, हाँ? अच्छा, हाँ बेटवा, ठीक कइला बेटवा। हाँ। पहले सुना, साल स्वेटर ना बेटवा, ठंडी बहुत बुढ़ाई में हमर ठंडी लगत हुआ। त अइसन ह, जवन जवन जरूरत होए, एदमा पारी 10,000 भेजले हई, उतने से काम चला ले। अच्छा, अच्छा। हाँ, ओकरे बाद फिर भेजब त दूसर चीज ले ले है। हाँ बेटवा, अगले दिन यहाँ हमार आँख बनवाओ, हमरे अखिया से कम लौकत हुआ। एकदम ना देखात? तनी तनी लौकला, टो टो के चलीला। अच्छा, टोय ले लू कि ना? टो लेला। चला, अच्छा, ठीक है, टोय के काम करा। हाँ। और द ज्योति के फोनवा। वो नहीं ले ले है। सुन हरामजादी। का है? ई बता, जब 10,000 रुपया भेजले हई, हाँ। और ओकरे पहिले भी तोके पैसा भेजले रहे, तो माई के का कौनो सर सामान ना देवा सकती? हाँ? अरे, देवौले त रहली साल स्वेटर, देवौले रहली साल स्वेटर कि ना देवौले रहली तू? हैं, हम और खाए वाली चीज ले लाली कि ना? ई ना? हाँ, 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 हाँ। अच्छा, ठीक है, हाँ, देवा माई कहत है, हाँ, हाँ, हाँ। इतना हाँ। मैं कलंकनी समझत है, हम अपने माई बाप, मदारी बाप मर गए, तबो तोरे माई के अच्छा, ठीक है। मानी ला हम। पैसा खाते में पहुँच गयल हो, और जाए के जौन हो ना, माई के देवाए दे है, एक धोती और च्यवनप्राश जौन भी माई मांगे, हाँ? कुछो नहीं मिला। अच्छा, ठीक, च्यवनप्राश, वनप्राश हम देवाए देबे। हाँ, सुना? हाँ। का रे? अम्मा? ई कैसे बोलत है वो माई के? अरे, हाँ, कुकुरिया, दूर है, दूर। अच्छा, अच्छा, कुकुरा के डांटत है वो। हे, हेलो। हाँ। का थी? मैंने 5,000 अलग से भेज दिया, अब गर्मी होत, हमें मैक्सी लेवे का। मैक्सी? हाँ। गर्मी में मैक्सी पहिरबू? तो सुनबा पहिले। हाँ। सूट सलवार रजऊ साड़ी चुभेला कमरिया में, लेला मैक्सी मजा दी गरमिया में। ई बतावा रानी, ऐसे गाना गाइबू ना, हाँ। त हम यहाँ एको दिन रह ना पाई। अच्छा सुना, हाँ। तोरे माई के हम पकड़ लेब महानगरी और चली आइब घरे। तब खूब खाए लेबू जवन खात हियऊ ना। ए, हेलो। हाँ। सुना, महानगरी के बहनोई, हमार बात सुना, तोरे माई के कुल सर सामान ले लेबे और सुना ने, हाँ। आराम से काम धंधा करे, आया दिन कम से कम दसन साल कमाए लिया ने, लड़कन के देखा एडमिशन करौले है ने बनारस में, ओने हॉस्टल में फीस चाहिए, ठीक बा? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, और हम बैठल बाटी, रंजन अपन अथुआ करत हिया, गोबर हिल्ला करत हिया। तू बैठल हियऊ? हाँ, तू बाहरे करत हिया, काली गोबरा पाट ले दुआरवा, त हम चुलिया में आग ओग बल्ले रहली है। आ सुना, माई के तही से ध्यान देहा, काहे से माई देखा न रही न। अरे तो माई तब बिना देखा दूसरा फिर माई मिली न। बात सही। हाँ, तब बतावा, जैसे मेहरारू बहुत मिलेनी बेटवा, लेकिन माई ना मिलेनी। हाँ, हाँ, सही कहत हो, सही कहत हो। अच्छा। माई बोलत हो का, लगवा हो का माई? हाँ, माई लगवा, चला, अच्छा रखा ने। अच्छा, ठीक हो, रखत है, लेकिन तही अपन ध्यान देहा, आ यार वार कत्तो घूमे जिन। हाँ। कबे अड़ुआ छुटली का, साँड़ छुटली, चाहे जहाँ घूमी बतियावत है यार। अरे साँड़ ना, तू काहे इतना गुस्साई जालू? हमार कहे का मतलब ना कि देखा भाई, परदेस है, और अगर कत्तू यार वार जाबू तो सब यह कही कि एकर आदमिया परदेस हो, और ई जौन बहल्ला कि ना यहाँ वहाँ दूसरे घरे घरे घूमत हियो। चला ठीक है, माई ख्याल रखब ने। ठीक है, ठीक। चला रात में फोन करब ने। ठीक है, ठीक, ठीक। ए बिटिया। का हा? भूख लगल, हमें एक रोटी दे दा। रोटी दे दा, आज हमार हाथ पिरात रहा, हम दाल चावल सब्जी रोटी जौन बनल है, लिया के दा, हमरा बहुत तेज भूख लग, पेटवा में चूहा कूदत ह। चूहा कूदत ह। हाँ, लिया के दे दा, हमरा बहुत तेज भूख लगल। देत ही। अखिया से लाल पियर लौकत है। हाँ, लाल पियर का तू उज्जरा लौकवावत ही। बुढ़ाई के शरीर है ना, चश्मवा पता नहीं कहाँ रख दिले, कम लौकल अखिया से हमरे। छोटकिया रंजनवा, वो मैं चश्मा दे देती मेरे बैगवा में, उ होई तोरे बाऊ वाले बैग। में हवा चश्मवा हमार, तनी दे दे, कम लौकत अखिया से हमरे। जब से ई बुढ़वा आँख खोलवा देले से ना, तब से नाई दिखत। अपना आँख खोलवा के बुढ़वा गयल पता नहीं कहाँ बीछ लेले से मेहा। खा ला। ई का देतू पतोहू? मरचा और रोटी और का? सब्जी बनला, खैली है। ई कैसे खवाई? ई त हमसे घोटइबा न करी। काहे ना मरचा काट के खा? पुरानी जमाने में खैले हो घास कोयर, ते ये समय तोरे न खवाई। बड़ा नखरा ना आवा तो तोरे का देखत है? कम से कम दाल तो दे देले होतू। दाल तो दे देले होतू। हाँ। न खवाई, बासी रोटी खाए अपन बुढ़िया। ई कैसन महकत रोटिया? कहाँ महकत है? बतियावत हू महकत हो गए। अब भाई सवेरे 7 बजे उठ के हम परथनिया रोटी बना ना खवाई। खवाई ना? ना, खवाई कि ना? खा लो, खा लो। खो। खो, बहुत बात बच्चे तोरे। ठीक है, खा ले पतोहू। हाँ, खा। आ खाए खा लियो, ज्यादा बोलबू तो छोड़ ले जाबू हो। समझलू? खा। खा लेना, यूं चल जाए। बड़ी यही नहीं है, ताजी चाहिए। देखा, हमार समय ऐसन है, हमें बासी रोटी मिले था। बुढ़वा कमात रहल त हमके रोज मीट मुर्गा खियावत रहल। अब सूखा रोटी खाए के भइल बा। आय हमरी अम्मा, ई तू का खात हऊ हो? पतोहू ये देला से लिया के हमके। बड़ी हरजाही है। बुढ़ाई एकदम खराब हो जाई पतोहू। ए अम्मा, रोवा जिन, रोवा जिन, एकदम हरजाही है का? बुढ़वा रहल ना त हम रोज मुर्गा मछरी खियावत रहा, मत देखत रोटिया महकत। ए अम्मा, ई त बासी रोटी देहे बाटे उ रड़वा, हरजहिया। देखा, देखा। मरचवा बिना धोले, देखा, मट्टी लगल देले आ। कहता खाए को खो ना, यो छील लेबे। आय हो। ऐसन हमार नसीब खराब बा, दू दू जने के पैदा कैली, आ शादी कैली, बियाह कैली, गौना लियैली, तो उनके 9 महीना तो उनके आदमी के लिए पेटे में लेके ढोली, आज ये दिन देखा बदे, ये दिन बाकी रहा। ए अम्मा, है हम तोहार गए रहे चश्मवा ले बिदा ना, बाऊ के बेगिया में रहा ना चश्मवा। हाँ, पतोहू कम लौकला ना, यही से भी लगा ले। हम ना जानत रहे कि उ ऐसन करी, तोहके बतावा, काल्हि के रोटी लियाए के ओकरे लाज ना लगल है, हाँ? तोहार लड़का परदेस कमात बाटे, इतना इतना रुपया भेजत हउआ, अउ उ तोहे खियावत बाटे, ई जान है कि हम भैया से बताई। भैया किसे? हमर बेटउआ से? हाँ। सही कह दो, पतोहू। बड़ी पछगिरी करथी बैठ करे, काम धंधा ना है का रे लंडनवा? देखा तो, देखा। लगत का आई गई। और ज्यादा पछगिरी अगर बुढ़िया कैलू ना खटरी के ना, तोरो झोटवा कपार ले बनहू के बता दे, खाना पानी राशन कुल बंद कर दे, ढेर मलिकाना कैलू ते। देखा तो, ऐसा पतोहू तोरो दुर्गत करे, तू जा, हम खा लेबे, जा। ए, जा, हम खा लेबे। ए अम्मा हो। हाँ। जानू, उ ने, हाँ। हमहू छोट हइला, देखा, हमरो कुछ मजबूरी बाटे। हम जानत ही पतोहू मलकिन है ना घरे का, ओकर भतार कमात है ना, वही से दबा के रखले ह। पैदा तो हम कैले ही ना, शादी बियाह हम कैली, पैदा हम कैली, पढ़ौली लिखौली हम, मलकिन एन बनत हईन माई। तू खुदई हो, तोहा त लेके कुल पैसा अपने रखे चाहत रहा मलकाना, अभी तोहा देखा, अब उमर बा। हमार बेटउआ अपने मेहरी के खाता में देला, बुढ़वा का हम ना यूनियन बैंक खोलवौले ह। हाँ हो, यूनियन बैंको में सुनली बहुत पैसा रखले रहना बुढ़ऊ हो। लेकिन बुढ़वा का पैसा कुल ले ले, तो लोग सदिया कर देहली, अब पैसा ना हो बैंकवा में। ए अम्मा, देखा, अच्छा, हमरे तरफ से कौनो कमी बाटे? नाहीं पतोहू, ऐसन करा ना, अगर तू खनवा बनौतू त नीक रहा, तू त उ के कदा बहरे करा। हम्मे बहरे भिड़ा दे बाटिन, अपने इहे देख ला, तोहा दे बाटिन, जब तोहा देथिन त उहे हमहू के दइहे खाए के। अटकत ना घोटा तो हम न खाबो। ए अम्मा, का बताई, हमरे इतना मया लागत हउआ ना। लेकिन पेटवो जरत हउ, खाई के पड़ी। बड़ी मायगर है त ले जाओ अपना नैहरे, जाति का तोर मतरिया बोले उर्मिलवा ने लेके जाति कर है भीख मांगा मकमाई। बहुत तीत। करे हे हरजइया, हमरे मतरिया के यहाँ कहा जाती, हमार माई ढेर बोलत ही। ई बैठा बैठा खटारी रुक तोहू बतावत ही हम। तोरे पियास, ए अम्मा पानी पीबू? पियास लगल, हाँ, ले ले आवा, मंगहू। अच्छा, ठीक है। कह दे। देखा कहू, पनिया में कुछ मिलाए के ना दे दे, खाए के निपुर जाबू, जानू ना। का सिखावत रहली अरे? का? का सिखावत दीदी? रहली? ई रोटिया ना ओल्हाई ले, का सिखावत रहली अरे? कुछ ना दीदी। खाली तीत से ज्यादा। चश्मा अम्मा के लिए देले रहली। चश्मा के लेला ना। रख चश्मा। 800 के चश्मा बना, कोनो फालतू बनल, पैसा लगल है। अरे ना लौकी पतोहू। दे दा रोटिया टकटोरत रहनी है ना, त हम लिया के दे देली है। लौकला नहीं, ऐसे तो पानी पीबू? ए दीदी, दलिया दे दिए हो तू तनका। तनी तो ही लिया के दे दे दुकान 12 बजे। जितना खाए के मिलत पनिया पसा के कैसे लिया के अरे अम्मा हो। जितना खाए के मिलत बस उतने भर रहा, हमसे ज्यादा नहीं। पचगिरी करबी? अरे अरे मत मारा, राधा ना, हम राधा नमक रोटी खा ले, पतोहू को मत मारा, ओके मत मारा। पानी पीबू? हाँ, दे दे, पी ले गिलास। मत हो, अम्मा को मत करा हो दीदी। पीबू? पीबू? नहीं, पानी ना पियो। पीबू? नहीं, हम चपकली से नहीं, पी ले। ठीक है, ठीक है, करा, करा। अब का सिखावत रहली, हरजाई है? नहीं दीदी। हम हरजाई है? ना, हम कुछ ना काले, हम काले बहुत नीक हऊ। ना, बेकार नहीं है। कहता दीदी न रहत, हमरे घरे खाना पीना न बन पावा। हाँ। उ तो है, ये हउआ। एक काम करा, बैठल बैठल बहुत खटिया का गोड़ा तोड़ा नहीं चला हो, उठ के ऊ बटोरा, उठा, तै निकल रे। तोके हम अलग से काम, निकल गए से निकल। चले बुढ़िया, चल। चलो ठीक है। चल काम कर। चल बैठल, बैठल। जी, जल्दी कर दे पतोह। बहुत मर्जी चल। अरे मारा मत। बैठल, बैठल, बहुत मर्जी चढ़ल है। बड़ी ऐनी है, ये नहीं, तेज है। 10,000 रुपया भेजियन, चलब आई लाइनर लेब, फाउंडेशन लेब, और अथुआ लेब, लिपस्टिक लेब, अपने माई के चलत ही हम लगा दे 5,000 रुपया, हमार माई खुदे गिरल है, ओकरे पता न कैसे कमर का हड्डी क्रैक हो गइल। एनके हम चलब पैसा लगाई। उ भैंसा उ कहा था कि माई के, माई वाला बड़ा भला मेरी अगर कैसन माई, माई अपने समय बड़ा सतौले रहनी दूसरे के। बटोर ना आया, हाँ। अब तोहू का थी, जौन खरखराओ, जौन हऊ ने खपटाई के ना, तोहू कहीं ना बा। काम करी के रख दे, इन्हने ना सुनी, बुढ़िया कह दे बटोर और चिक्कन से बटोरवाई, तब एकर समझ में आई। बतावा, ये हमार पतोह हमार इतना दुर्गत करत बाटा, हमार बेटवा कमात बाटा, एहन माई हमके नमक रोटी खियावत है, मरचा रोटी खियावत है, हमार इतना समय खराब हो गल हुआ। सही बात कहला, लड़कई बीत जाला, जवानी बीत जाला, बुढ़ाई बीता में ना बड़ी दुर्गता बा। तोके का बताऊं? देखा, हमके इतना मारे है ना, ये देखो, कुल इतना पिरात हुआ। हमके मर ले बताऊं। अरे मत रो, तू रोबी त हम रोब, तू मत रो, तू मत रो, पतोह हम अइला, तू मत रो, हम अइला, तू कपड़ा दवा दे। इतना कलूटी, गोर में तो पता नहीं का करत, तोके इतना मर ले जा। आय, हमार इतना पिरात हुए ना माँ, इतना मार दे। हमार मुँह दाब दे, देख, देख, फूलल बाटे। लाल हो गल हुआ अम्मा। बहुत मरले। कहा देला ना? हमके कहा थे गोबर पाथे बेटा, हम कब गोबरो ना पाथे। करा थे, गोबर ना पथ लेउ ना? नहीं। हम पाथ देबा, तू मत टेंशन करा, हम पाथ देबा। हम ये ओके जब देखा ना तब करा, आ नाई तो करवा चुमार के ऐसे कहू रहा, ओके देख के टाइम पास करल करा। हम बता, काले से पूरा दुआर अंगना खूब बढ़िया साफ करना है। ऐसन तू का करे बेटा, मलकाना दे दुहू कि हमारे के जिंदगी लेत बाटे। हमार बुढ़वा फुकौना गल कलकत्ता कमाए, उ दूसर मेहर रख ले ले। अब बताओ, ओकर आदमी कमात है, उ न मलकिन रही अपने आदमी के कमाई के, त हम देई ओकर आदमी? हमके फुकौना हमार लड़कवा के नाय देत है एक पैसा, अब मेहरिया के खाता में कुल डालाला। ओकर भरबा रखना, कितना बड़ा ओकर मड़ार भर बा ओकर मेहरी के। अरे हम त कहत ही नहीं कि हचका आइ जाए, मर जाए, हाँ। मरू जा तब वो बेटुआ के दूसर बियाह करी। तब हम मालिक हो जाब ना अम्मा, तब तोहार सेवा पानी तब हम मलकिन हो, तू काहे होबी बेटवा का कमाई का? हम मलकिन होब ना। ठीक है, तो ही मलकिन हो जा, हमें निक निक साड़ी दिया दे। हम देखा ये फटल लाल सड़िया उहे पहन ले लेला। ए पतोहू, तू खराबो पहिरलू तबो सुंदर लगलू। उ केतनो बढ़िया पहिरी ना, उ छछुन्नरा लगी, कभी सुंदर ना लगी। अरे बटरायल कि नाही दुआरवा, नदिया कोयरो भयल कि ना रे? ए अम्मा, तू बैठा, हम बटोर देख ला ना। ए देख, नैहरे का भिखारी रहली है, आके मलिकाना देखा तो आँखी तो देखले ना रहल। उहा त जब आँखिन देखले रहती ना त ऐसे न करती। तब मलकिन भतारे के कमाई के मलकिन हो गईली। उहाँ देखले 1 रुपया देखले ना रहनी, यहाँ गड्डी के गड्डी रुपया देखत बाइन, तब इनके आँखी कहाँ से इनके अथु उहा होई? हे अम्मा, भैया ना तोहके बिदा ना पैसा भेजले हवन। हाँ, हमार बेटउआ हमसे कहले से कि माई रे तोके 10,000 रुपया भेजले ला, चम्परास मंगा ले, लुग्गा मंगा ले, और का का कहले से आँख, आँखिया ए, अगले महीना में जौन भैया पैसा भेजले रहा ना, उ पैसवा तो तोहके पता चलल रहा? ना, उ ना जानत रही, दैया 10,000 भेजले है, उ हम मंगली है, तो वही बदे तो झौजियता है। वही बदे मारी न तो, हाँ? हाँ, वही बदे मले से कि बिटिया बहुत मुअल मुअल कमार मले से कपड़ा पिरात है हमरो एकदम से। ए अम्मा हो, हाँ। अब न हम सोचत हिला न कि भैया के हम फोन लगाए दे। भाई, बेटउआ के? हाँ। सही कहत हो। हाँ। हम बेटउआ से ना ऐसा ना चुप्पे से बतिया ले, हाँ। ठीक है? हाँ। का हुआ? का रे उड़िया? का पतोहू? बटोरायल? हाँ, बटोरत रहली है, तैसे करिए। अब तू कवन मन किराना करत हूँ? कुछ ना दीदी, ये अम्मा के ना, ये देखा फूलल हुआ, हुआ देखत रहली है। दांत, दांत पिरात है, दांत। दांत पिरात रहल। चौभर आवत है का? नहीं, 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 चौभर ना आवा। चौभर आवत है का अम्मा? नहीं, बुढ़ाई में हमरे चौभर आई। ए रंजनवा, का? चल 10,000 तो रुपया पैसा भेज लो, चली तनकी मोमोज ओमोज खा लिया तनकी मार्केट चल। ए, हमार बेटवा भेजले रहा अम्मा, चपरास। ए, अकड़ के जिन बोला, समझ में आया? बहुत अकड़लू। ना, ठीक है, पता पहले तोहार बारी रहा है ना, बहुत ऐसा डालो, हमार बारी है, ठीक बा? ठीक है, ना, ना बोलो। ए दीदी, हवा खियाइबू? का खाबू? वो मोमोजवा। गोबड़ा उरख नहीं मुँह ले खाई, तू ले जाती साइड बिना अपने साथे। मत जो। देखा तो अम्मा। मत जो। हम न जाए। और तू ना, दूनो बेला खाना बनावा के तू है। हम? हाँ। ए अम्मा। तू खनवा बना के गोबर दुआर कर दे, पेट भर खनवा तो मिली कम से कम। हाँ। दूनो बेला खाना बनावा, ठीक बा? का है अम्मा, हम खाना ना बनाई, जान लेउ, कदा ये बनइए खाना। अम्मा खिम्मत या, अम्मा जबान तू उभारता तो जानी, यही में न तोप दे, ऐसे खड़े उठा के ऐसे डाल दे। ऐसे करा ना, एक जने घरे करा, एक जने बहरे करा। तू ही बाहर करिए। तब तू गोबर फेंका, दुआर बटोराई, कुल तू करा, तब उ खाना बनाई, आ? तू का कर? हम बुढ़ाई में गोबर फेंका, हमरे कपारे पे गोबर उतना ओजन ओजन उठी। चनिया गोबर खिया गेला का? हाँ, तनी तनी। हाँ? ए अम्मा, तोहार अबे ठीक ठेका, एकर खिया गले, एकर। कैसे रेरी मारती रे? मारी ना, आय? रेरी मारबी तै? मारब ना। जब का अब्बा लतियाए तो बच्ची लेबू। ओहू का आदमी कमात हो, अपने आदमी का कमाई खात हो, तोरे भतारे के ना कमाई खात कि उ अदब करी। हम डेराब, उ ना डेराई। ना डेराई ने? नहीं, ना डेराई। ना डेराइबू ने? हाँ, डेराई। ना डेराइबी रे? केतनी बड़ी बोली, केतनी बड़ी बोली, क्या निकलती? केतनी? अरे, आवाज बाहर ना निकल। ए, ओके मत मारा, हम माला, ओके मत। हाँ, आवाज बंद कर, आवाज बंद कर, आवाज निकल, पूरा दूनो बिला ते काम करबी, ठीक है? और पैसा हम चले से निकारब, और हमें पायल बना, और तू है लुग्गा चाहिए? नहीं, लुग्गा चाहिए? कुछ ना चाहिए, हम ना लुग्गा ले। हाँ, लुग्गा चाहिए का तो जाने, हमें लुग्गा चाहिए। लुग्गा चाहिए? नहीं, तू अपन छोड़ा का दे दे, हम पहले। बहुत अपने मन के भैलू। हाँ? ज्यादा ना तू बटोर ना सकत हऊ। बटोर से। हाँ? तू जा बटोर। हाँ, बटोर देती। और जल्दी कह के हमार गोड़ दो, हमें बता देती हम। देखा तो पता काहे ला ओकरे से हमरा मत बोल। अब आगे मरले से तो के मरले से हम के मरले कपड़ा लड़ा लड़ा के फोड़ देई कोनो दिन, मने कुला पागल हो जा। ऐसे करना, पहले बेटवा के फोन कर दे धीरे से। हाँ, ठीक है, कर दे। ना, कर दे। तब पहले हम बताओ कि इसे करत है। घंटी जात हा? हाँ, जात हा। देखा उठावला कि नहीं, मेरी के बाती में नहीं आवा। हेलो। हेलो। के बोलत हौ? हाँ भैया, हम रंजना बोलत हिला। हाँ छोटका, बोला का बात है? पाला जी भैया। खुश रहा, खुश रहा छोटका, और का हाल चाल है? अरे भैया, का बताई है, का हाल चाल? गड़बड़ बा एकदम। बहुत खराब बाटे, बहुत ज्यादा। अम्मा के बहुत मारत हिन दीदी, हमहू के मारत हिन। काहे बदे? खाना बनावे दा, कहा दिन हम कुछो न करब, हमें बाहरे काम दे दिए न, अपने खाना बनावनी, अम्मा के रोटी और मरचा नमक देवनी खाए बिदा। माई के? हाँ। बतावा, हम इतना पैसा कौड़ी यहाँ मर मर रात दिन कमात हई, हमार माइये खुश न रही, त हम उन्हें बदे, उन्हें लेके जरब के सुलकब? ए हाँ? भैया, एक बात बताई? बतावा। जवन तू पैसवा भेजले हुआ अम्मा के, जवन परसवा बिदा ना, हाँ। उ दीदी कहा थी ना, हम अपने नैहरे अपने माई के लगाई पैसा। अच्छा, तू माई से बात करावा, माई से बात करावा, हम बतियाइब, हाँ? हेलो। हाँ माई। बेटवा, तार मेहर हम जिए ना देत बा। काहे बदे? हमके बहुत मारत, लाते मुक्का मारत, कहा था कि तू यहाँ से घर छोड़ के भाग जो। अच्छा माई, तू रोवा जिन, हे देखा, हम आवत हई और उन्हें हम इतनी मार मारब ना, उन्हें घरे से हम निकाल देब। जौन मलकिन भइल है ना, उनकर मलिकाना हम देखा कैसे निकारत हई। अरे हाँ? बेटवा, पैसवा तो ही देत है ना, ओके हम अरे हम 10,000 रुपया दे भेजे। हे माई, हे सुन, पहिले दू चार दिन खाली तय सबर कर। हाँ? चला ठीक हाँ, है, दू चार दिन में हम देख कैसे पहुँचत हई घरे और उनकर हम कौन हाल करीला। हाँ? ठीक है, लेकिन मालूम है, बताए हम मत ओसे। नहीं, हम ना बताइब, हम ना बताइब, हम चुपके से आइब और देखब उन्हें इतनी मार मारब कि उन्हें भुलाई जाए अपन नैहर। ठीक है, हाँ? बेटवा, देखा वो आवत है, रखत है ना, वो ताकत है, ताकत है। अरे। हे, ए माई। हाँ, हाँ। हम ऐसा हो ना कि छोटकी जौन खाता नंबर हो, हाँ, बैंक का, हाँ, हाँ। हाँ, यूनियन बैंकवा में जौन खतवा छोटकी के ना। हाँ, हाँ, अच्छा, वो यूनियन वाला। अरे माई, तहूँ यूनियन का, यूनियन बैंक, वही का नंबरवा हमें बोल दे। बुढ़ाई में ना आवाला का। अरे अच्छा, ठीक हो। Union bank. हाँ, तो दा हम देखा वो नहीं कि खतवा में, रंजना वाले खतवा में भेज दे। बोला अपन हऊ लिखत का, का बोला भेज दे। हाँ। खतौनी। अच्छा, अकाउंटवा भैया? हाँ, हाँ, अकाउंट नंबरवा अपन तू हमें दे दे, हम तोरे खतवा में डाल देब। नंबर? हाँ। लिखा, लिखा। बोला। 9236। हाँ, 9236। नहीं, तमाम 032। अरे, तमाम 032? हाँ। ई तोहार कैसन खाता हो? अरे भैया, ई हाँ? तो यूनियनवा बैंक का खतवा हुआ। अरे, यूनियन बैंक का विदेश का हो का तोहार? नहीं, अपने देशवा का ई भैया। ना डालब, दूसरे में चल जाई तब? नहीं, नहीं, करो, पक्का हो। माई वाले में डाल दे, हाँ, माई वाले में। नहीं, हम तोहरा में डालब, लेकिन सुना पहिले। हम उठा माई कहाँ जाई बुढ़ाई में, ओके से डोलात बा, बैंक में पहुँच पाई? हम साइकिलिया बैठा के लेके चल जाब ना। नहीं, कतो गिरा देबू तू, और तू अपने बतावा, हम तोहरे में डालब। हाँ? तब जवन बतैली नंबर उहे में। अरे तमाम 32, हाँ। तमाम पहले सुन ला ध्यान से, नहीं तो दूसरे में चल जाई। बतावा। 92036 तमाम 032। अच्छा, अच्छा। हाँ। चला। उहे हइये है। चला, चला, ठीक है, डाल देब हम, हाँ? हाँ, डाल दे। हाँ, डाल देब, का जब पहुँच जाई तो हमें फोन कर दे, हाँ? हाँ, हाँ, पहुँच जाई तो हम फोन कर देबे। हाँ, ठीक है, ठीक है, रखा, अच्छा। ए अम्मा, हमरे अकाउंटवा में आवत है 10,000 रुपया। बहुत बढ़िया, आ जात है ना, तो ओकरे बाद में हमके टॉनिक देवा दे, बहुत कमजोरी अम्मा, आ गल चला, तोके हम टॉनिक दिवा देब, तोके एक दू ठे साड़ी दिवा देबे, अपन पहिरू बढ़िया से। सही कहलू, तो लिया काजू बादाम दे देबे, चोराई धई लू। काजू बादाम दू तो बक्सा में रखब, ओके थोड़ी थोड़ी रतिया के मस्का। हाँ, तनी तनी मसक लू, ज्यादा जिन मस्कू, नहीं तो और ज्यादा दुखाए लागे। अच्छा, लिबरवा हिल जाई। हाँ, तब का? कम मत खाओ, दूध। तनी तनी खाओ। ए बुढ़िया। हाँ, बताऊ। तुरंत खटिया बा, ए रंजनवा। का? तो इधर आ, उठ पहले। बहुत मंत्री तो लोन का होत ह। तू चल आगे चल, हम पीछे आवत हई। ठीक बा अम्मा। देखा दिया माऊ चटनियन के नहीं जो लकत उठ ना जात का? आवत ही पतोहू। बड़ी अत्याचार कैले रहनी। बात ना है रंजनमा। ढेर अपने मन के भले का मन का थी जुतिये, जुतिये मारी जुतिया देकर थोबड़वा। आइली रे। ये जवन जूती मारा वही थोबड़ा पे चार कुना थपुआ अपने मुंह सही हो जाए। का बतियावत है रे खटरी से बैठ के बुढ़िया से? कुछ ना दीदी। हैं? कुछ ना बतियात रहली है। लतिया जालू तबो तू सुधरत ना हऊ। अब कहाँ से सुधरब जब तू बूढ़ा के लतिया लतिया ना सुधर पाऊ त हम्मे का सुधार पाइबू? का कहली है? कुछ ना दीदी। अच्छा। बूढ़ा हमार इतनी निक के हईन कि का बताई। हम ना मानित का? ना। का कहली है? हमेशा जब देखा तब लड़ालत करलू, हमें मारल करलू। ये देखा पूरा बार उखाड़ देले हऊ यहाँ पूरा तक। ढेर मत, तू माया हवा से तू है। मतारी मतारी होनी, सास सास होनी, ठीक बा? हाँ, तो उ माई हईन, तू जेठान हऊ, जेठान वैसे भी कंडाइन होनी। का कहलू है? ना दीदी, कुछ ना, काली काली जेठान बहुत निक होनी। और सुन, का? तैने हमरे काले में रहो, समझ में आयल कि नहीं? नहीं तो हमने अखिया फोड़ देबे। हाँ, हमरे काले में रहबी? नहीं। काहे ना रहबी? ऐसे ही ना रह। कैसे ना रहबू? हम बूढ़ा के काले में रहब। बूढ़ा पचगिरी ढेर आवत है, दबा मार, मुड़ दबा। कैसे फोने बतियाता लू कुल रे? हाँ, हेलो, हेलो। ऊ? हाँ। हमार माई रहिला। मर गई का? अरे, ऐसन काहे बोलत हो? हमार माई मर जाए, तोहरो माई मर जाए। तोहार माई हगे गला, सड़क के लेटरिनिया में गिर के करिया चल गइल, उहे बतिया महू का। तोहरे माइयो के गइली, हमरे माइयो के गइला। हमार माई तो बाजत ही रहा है, तब गइल है। हाँ? तोहरे माई पता न कौन मारले करिया। वैसे भी तोहार माई पता नहीं का खाए के पैदा कइले है, एकदम कड़क ना। हमार दूसर माई है, ठीक बा? ज्यादा जिन बोला, हमार माई। कनकसा नार हऊ एकदम। हाँ, कनकसा नार है, बकचोदी, करकता नार कह जल बकलंठी रे। और सुन, हाँ। अदब कर, बड़ी जेठान है, समझ में आयल कि नहीं? हाँ, हाँ दीदी, अदब तो करता है ला, एकदम। बड़ी मैगर भली बुढ़िया, खाली मैगर आई होगी, देखा। ए बुढ़िया! हाँ पतोहू। यहाँ आवा सासू माँ। आए बहू। आवा। आए के आवा, इनकर गोड़ दबावा। का बोल पतोहू? का बतियावत रहलू अम्मा? कुछो नहीं, का बतियाई। केकर फोन आयल है? हम ना सुने हैं केकर फोन है। कैसे ना सुनू है? वही में तो तोहू बोलत रहलू, बहिर त लियाल लाऊ पतोहिया। कम सुनत रे, केकर रहा पतोहू? अरे? हम ध्यान ना देली है। तू बतावा कैसे बतियावत रहलू? ना दीदी, कुछ ना। कैसे बतियात रहलू है? रंजना के माई के रहल है। हाँ। दुख सुख बतियावत रहनी है। तो का दुख सुख? हाँ, उनके बाबू के तबीयत खराब रहल, वही भेंट घाट करवे के नहीं, माई गिर गल नहीं ना, ओ करिहइया में घाव लग गइल। अच्छा, हाँ, तो मैया के, हाँ, हाँ, हम एकरे बाऊ बवासीर होई गइल है, ठीक है, खाना खाए में डॉक्टर मना कइले, चिकना चीज नहीं तो बहुत ज्यादा हो सके ऑपरेशन करावे हाँ, तो मीट मछरी ज्यादा मस्कन है तो का होई उनके यही से। देखा बूढ़ा, तुहे मानी ला हम, ठीक है? हाँ, पतोहू बहुत माना लोग, जैसे जना कि कुकुर बिलार। का? अगर बेटवा फोन करी तो एक शब्द बोला कि हमार पतोह बड़की, हाँ भैया, तोहार मेहरारू हमें बहुत माने, यही तोहरे मुँह से निकरे चाहिए, मैं इतना बता देती है। कह दे, इतना माननी हमार पतोह कि हमें संझा सवेरे दोपहर संझा सुबेरे का तुहे का है, परी काबू ना तो फिर तो तू समझले रहे, तोहर अब का करब, इतना बुद्धि तू अपन हरियर कैले रहे। जौन जौन कहबू तौन तौन करब। एक काम करे रे। का? रख मोबाइल। चल दबावा। का दबाई? गोड़वा दबावा। गोड़ दबाई? हाँ, मुड़ दबावा। मुड़? हाँ। ठीक है। है के निकाला, ई का है? एक काम कर, त ए बगल है, बुढ़िया ओ बगल जोड़। जो बुढ़िया जो। हैं? ई कहाँ लगा देलू? ये हम सोचे काने में कहाँ पहिना जाला ई? इधर आवा तू। उधर है। महाराज जी, जल्दी ना जा। बुढ़ाई के शरीर तो हूँ जल्दी जो रे। ना, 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 कौन मले से? ना। ना, लग गलत जुतिया दे, मैं इसे बता देती। बोला पता। कवन निकोटले से रे? कवन निकोटले से रे? ना दीदी, ना, हम कौआ नोच के गल। हाँ, नोच गल है, नोच। कौआ। अच्छा, हमार मांस तो सड़ल ना हो गए। गंधा तो तैते। चला, चला, दबावा अम्मा। का? दबावा। गोड़? ठीक है। चला। का रे? ते ना दबा सकत ही? सास ननद हमसे रहनी झगड़ के, सास, सही दबावा, ना तो तोड़ देबा। सास ननद हमसे रहनी झगड़ के, चलि आवा राजा टरनिया पकड़ के, चलि आवा राजा। कहिया आई? उहे अलग से कहब, अलग से कहब, दबा मूड़ दबा। पकड़ के। कहते बेटउआ आवल हा का? ऐसे कहते। अरे वैसे बतियावत ही। अच्छा, वैसे ही बतियावत। हम सोची बेटउआ आई तो तनी एक बात का अम्मा? हाँ, एक नहीं दूटे का। सास मोर आन्हरी देवरनिया चका चोन्हरी। चश्मा देखी। ना रे, अन्हरी ना है। ना दीदी। दबाए ना जात है। हम ठीक 100 बेरी में ना एक बार कहा थी। का भले? चला, दो। सही से। सास मोर आन्हरी देवरनिया चका चोन्हरी, देवरनिया चका रे चोन्हरी। अरे बुढ़वा कंचोदवा रतिया पनिया मंगल से रजऊ। हमसे बुढ़वा कबो मंगबा ना करले, उधर तो तोहार है, तोहार ने, तोहार कहानी खत्म। तब बुढ़वा कलकत्ता में दूसर बंगाली रख ले तू गइलू। हाँ, हम खत्म हो गइली वही से। तोहार कैसे पता चलल? ए, ट्राई कइले रही। तुहे लगत ना, हमहू इतना पढ़ल लिखल है, हमहू सबसे अरे जाए दे, बुढ़वा रख ले दूसरे के, हमरो जान बच गया। हाँ, तोहार दबा। ऐसन सुख कहाँ मिली? अरे पतोहू, ई सड़िया देखा, ई कहू। बीड़ी पीले रहली, जरी गयल है। अरे मोर बीड़ी धुकनी है का तू? हाँ, पी ला, नशा वशा करी ला। आय? एमन का गैस बनावल हो? अरे हमार बेटउआ ना नशा करा, तू मत करे, हमार बेटउआ पागल हो जाई। भगवान जानत हऊ, हमें एक्के साँचा में बनौने, दूसर ना बनौने है, लेकिन बनावे के चाहता दू चार। सच वो तोड़ देना का भगवान, एक बना के, बहुत बढ़िया। बढ़िया कहीं ना तोड़ देना अम्मा। नहीं, कई घर बर्बाद होत। तब का, जैसे तोहार बर्बाद होत हुआ। सही कहत हो पतोहू। दबावा। बहुत अच्छा। ठीक है पतोहू, दबावती ना। दबावा, दबावा। का राज है? सही कहत हो पतोहू, तोहार राज राज। जान ना है का? नहीं हो। हाँ, जान ना है? हाँ, पतोहू। हाँ। जितना खिएबू उतना जनवा बा। हाँ, हाँ। हाँ, जितना खाई ला उतना बा। अरे चश्मा टूट जाई। ठीक है, दबावत ही तो। ए बूढ़ा, तू कहिया मरबू? भगवान करते नहीं हो दिनों तक जल्दी से मर जाए तो लंका कपारे के बोझ हट जाई। हट जाए तो कपारे के बोझ तो ठीक है, हम तो सोचा थे कपारे के बोझ उठ जाए। ये नगिनिया कहिया मरी, कुकुरिया। तो आजे मर जाए। दूर रे! सही से दबावा। हे दीदी, आराम हो गल, हम जाई? ई का होत हो? हाँ? करे माई, ई कैसन रे? देख ले। तो मुड़ियन दबाई कुल मारत हिन तोके, हाँ? कुल नहीं, बस खाली ये बैठ जा छोटकी, बैठ। के मारत रहा? बैठ जा, बैठ जा बेटवा, बैठ जा। एक तो हम ट्रेन में इतना परेशान हो के कैसे कैसे आए हैं, हैं? ऊपर बैठ जा। बिना बताए कहाँ आया? देखा। बिना बताए नहीं आए। तोहार जौन है करनी करतब देखे आए हैं, जौन देखे है वहीं के, हैं? तार मेहरारू बहुत मारत। अरे ये सहूर हो, हैं? मतारी के हमरे तू मारत प्याऊ पीटे दी बाबू, हैं? रंजना से पूछा। हम केहू के ना पूछा। हम कुछ ना कहली, रंजना से पूछा। हम खुद ना दे, हम यहीं देखत हई आँखी से सामने। ए भैया, हाँ। माई के ना ई ढेर मरले से बेटा। बहुत मारे हैं, झोटा उपार उपार मरले रहनी और नीमक रोटी देले हैं, हम साबुत रखले हेला अबहीं तक, रुका हम देखाइला। चला हम देख, हम तो खुदा देखे, हम माई के मुड़ी दबाई के मारत है इन्हें। बहुत मरले, इतना मरले बेटा। तो हाँ, हम इतना दिल जान से मानत रहे हैं कि तू हमार घरवाली हऊ और तोहाँ हम पैसा कौड़ी हर चीज तोहाँ भेजत रहे हैं, हैं? बतावा, ई का करत हऊ तू? इनका का बोल जाला कि हम सोचत ही मर जाए ठीक रहा है। काहे मर जाए? जान खा लेन, 10 रोटी खानी, एको काम ना धंधा करे का। का हमारे पहले बतावा, मत पाला। तो अगर ये तोहार मतारी सग होतीन, तो तू ऐसे करतू? हमार माई रहा तो हम गद्दी बैठा के रखी थी। तो ये तोहार माई ना है? वो हमें पैदा ना कैलेन, तू का पैदा, कुतू हगनी मुतनी कर, हमें का सुनावत है तू? रुका, तोहार अब्बा हम, तोहार हम कायदा से बना देत है, जौन तू अपने मन का भइल हऊ ना। ओ, अम्मा! जा रे भैया। काहे भाई, काहे बचावत ही तै? सब गाँव पुर ये हरामजादी जौन है, तोहे ऐसन करत हो, हाँ? सब गाँव पुर देखी, देखा, ताकत। गाँव पुर देखी, का करी, का करी? बेइज्जती होई। ये बताओ, तोहे मारत हो, ते गाँव पुर ना देखत रहल तब? हम केहू से ना बतावत रहली। तो सब पूछा, आज के बाद गलती करी? अब तू पूछा, तहार मेहरन, हम बोल, कैसे पूछी? गलती करबी? हैं? मार के तोहार ना नैहरे भेजवा दे। जौन तोहार बाप मतारी हमें जौन सोना देले है ना, कुल तोहार हम अब्बा निकाल दे मार के। नैहरे भेजे का, जा वही रह। जाबी नैहरे? बोल। नहीं। तो कायदे से रहबी? कायदे से एको काम करे लायक ना, करे लायक तही ना बने, उतना हट्टी कट्टी है। कहाँ है माई हमार? अच्छा, ये बताओ, हमही से बर्तन मजवावत है, हमही से झाड़ू में गोड़ तकले से दबवावत हउआ। अरे हम देखे खुद है। अच्छा, छोटकी देख, गलत है ना? गलत तो तू करता हो। बताओ। हाँ। गलत करत हो, गलत तो तू करता हो। मूड़ दबावत हो भैया, बाल उखाड़। तोरे यह सहूर हो, यह अपने माई बाप के सीख के आइल हो? हाँ? हमरे माई बाप जिन जा। काहे ना जा? तू हमरे मतारी के प्रताड़ित करत हो, इतना सजा देत हो, खाना ना देत हो, नमक रोटी देत हो। उ साथ है, हमार मतारी ना है। मतारी ना है ना? चला तू, अब तो हम छोड़ब। हमारा हक हिस्सा में है, वो हम लोग कहतो कि मतारी ना है, मतारी ना है ना, जौन ए भाई, ए भाई, हुआ डंडवा लेके ना करिहइया तोड़ देता, माई के बहुत मार ले रहनी है डंडा लेके। खाली कुल के वाला आस गिरत है, बस एकर होई। काहे ना रोई बेटवा? तू बहुत, बहुत बोलत हो, बहुत बोलत हो, बहुत बोलत हो, हाँ? मारा। करबी गलती? हाँ? बोल, गलती करबी? इधर बैठ जो बेटवा, इधर बैठ जो, बैठ जो। गलती करबी? बोल। नहीं। करबी गलती? नहीं। हाँ? नहीं, ना कर। आज एक बात करबी गलती? नहीं, ना कर। बोल। हाँ? वो तो हमारी माई बचा ले लेते। माई से माफी मांग, चल माफी मांग। गोड़ धर माई का। हम तो माई के गोड़ धर। चला। वो आवत रानी के? ससकलवा चाची, वो कहानी है कि हम अपने बुढ़िया के मार के भगा दे, तो मार के भगा दे, अकेले हो जाए, उनके चढ़ौले में। उनके चढ़ौले पे अगर छे तो कुछ पैबू? कुछ पैबू तू माई के भगाई के? काल रानी ना, दीदी, तू हमरे ऊपर काहे इतना प्रताड़ित करता हो? ऐसे हुर देब तोहरा मुँहवा में जल्लू, या डंडवा। जौन कियारी भर के मुँह बावा लू ना, तोहरा मुँहवा बाहर निकाल लेब। ठीक है, ठीक। एक तो उल्टा गलती करबो और दूसरे जौन हम मतारी के हमरे दोष लगावत हो। वो तो कहते ठीक करता बेटा, वही लायक वो हइया है, माई। तू काल रात 10 साल बाद आया तो का करे अइला है? हम आए हैं, हम एक जने फोन कैले रहली। के कैले से? केहू भी कैले रहल, तोहाँ काहे बताई? केहू भी कैले रहा। ओकर मोबाइल में हम उनके ना, उनके दूसर ना हो, उनके मोबाइल में को फोन कर गाँव का केहू मनई हमें फोन कैले कि भैया, तू यहाँ जौन हो, मेहरारू छोड़ के गला कि बहल्ला? लेके जा अपन माई देश परदेश, वही करा अपने माई के, ठीक है? हमने भरोसे मत छोड़ा। तब माई के लेके जाए, तू का करबू? हम ऐसे अकेले यहाँ गाँव भर टहरबू? ई गाँव भर खबर रखी कि घर घर का लहर लइहे गाँव भर घूम घूम। बोल, कायदे से रहबी कि ना? राव कायदे से। चल, अच्छा, ना ठीक है। कायदे से रहिए तो थोड़ा बिगाड़ दे। अब ऐसा न कहा थे, माफी मांगा ऐसा ना, ए, बेटवा छोड़, अब देख, सब लखा तो बहुत मजाक बन जाई। अब दोनों प्राणी अपने में मिल के रहा, ठीक है? लड़ाई झगड़ा कैले में कुछ ना हुआ। अब सुधर जइबू ना? पानी लेके आवत। जो पानी लेके आ, तुरंत पानी लेके आवा। तुरंत लेके आवा पानी। ए, माँ, हम ए माई, ए माई, सुन। ऐसा न हो ने। हे देख, अब जाए दे, वही के राखब नहीं तो जानत है, अब दुनिया के रुपया लगी, जौन कुछ रुपया बा कमैले धमैले दूसर बियाह करे में लग जाई, वही के मार के धमकाए के कौनो तरह रखा दे हमें। नाही बेटवा, देखा, बियाह शादी एक बार होला, बार बार ना होला। पहली पहली अरे नहीं, दूसरी दूसरी नहीं, सही, सही कहती माई। देखा, ओके केहू चढ़ौले में हो सकला चढ़ गल। हाँ, हाँ, हाँ। ओके समझा दा, डांट दा, तो चला, अब देखा, अब राती के दे। हाँ। समझाइब ओके, हैं? ठीक है, पर राती के भैया दोपहर के बात आपस हाँ, हाँ, समझाइब का। अब तू कौनो चिंता जिन करा माई। ठीक, अब तू आ गइले तो का चिंता है? तो है, हम कुल लियाई के देब, धोती, कपड़ा, लत्ता, हर चीज। ठीक है, ई कब पानी लेके आइलो? हाँ, नहाए बदे ले आइलू है कि पिए बदे? नाई भैया, अब जात ले आवत ले तुमके पिए बदे। ई अम्मा के ना, हाथ गोड़ धोवे। अच्छा, अम्मा के तो धोआ दे, हम तब जाई। जा अपने मेहररुआ से बतिया ला, दिखाओ, हाँ। उसे समझा बुझा दा, ठीक है? ठीक है, ठीक, हाँ, उसे बतिया ला। ठीक है, ठीक है माई, हाँ। ठीक है, जाके दाना पानी कर ला। ए अम्मा, दा ताली। अरे, अरे, हमार ना करेजवा एकदम खुश हो गल ना। अरे, हम बचा देली, हमार बेटवा उनका मार के एकदम भंगी बना दे, तो हमरे सोचे हम तो चाहत रहली है कि और मार खा, हम पिछवा से दुई गो मुक्का मार दे रहे। हम और सोचे हाथ साफ कर ले, लेकिन हम बेटउआ रहल लगवा। हाँ। बहुत मारले रहनी, बहुत मारले रहनी, सारा उनका निकल गल अकड़, जितना उनके शरीर में अकड़ रहल, कुल निकल गल। अबहीं ना निकलल है। पर रतिया के जब उन्हें लतियाई भीतरा, तब समझ में आई। हाँ, जब लतियाई ना। हमें माफ कर, हमें मत मारा। मारा बेटउआ। हाँ। अब ऐसन गलती करबी? नहीं, ना गलती करब, तू के फोनवा कैले रहा। हमें गाँव के लोग एक जने फोन कइके बोलौलन है। चुप, गलती करबी? बोल। नहीं। करबी गलती ऐसा? हाँ? बहुत बढ़िया करत हन। मार के तोहर भैया, ना। चापे रहा भैया, चापे रहा एकदम, एकदम मार के एकदम मुआ दे उनके। बहुत हम मरले रहनी। लेकिन मर जाई ना, तब बहुत बेकार हो जाई है, होई तो तोहार पुलिस पकड़ के लेके चल जाई। हमके? हाँ। चल बचा ले तब जाई। चला। चल, ठीक चला है। बचावा। ठीक है।